दुल्हनिया कहाँ गए? पता नहीं, तो घर में खाना उना में बनो जाइए। अरे, खाना बनाती है? वो कम पानी गरम करे, हमका पानी नहीं गरम करते चूल्हा पर से। जाई देखी नहीं तो भाई का कहा दे, गैसी बना के रख दे, हमरे खाना हजम ना होत गैसी वाला। गैसी पर खाने तोरे ना हजम होत है? हमरे ना हजम, हमें पेट पिराए लागत है। ई बार जाई देखी नहीं, चूल्हे बना रही है तो का होए, ओ गैसी बना रही है तो का होए, हम चूल्हा बनाओ खाना सारा। अरे राम, बहुत तेज जरात है। इतना ही बरती ना बाटे। अरे राम रे, अरे राम, बहुत तेज जरात है। का करी, एक तो ई लागत मेहरान बाटे, का की कैसे बाटे, बरते नहीं है। का बा बुआ? अरे दुल्हनिया, बहुत तेज जरात है, बरते नहीं है आज, ये का करी? दे हम जलाई, बैठी रह, देखू जरूर उ दिन बस। हाँ, जला जल्दी से, बहुत तेज जरात है। तो आराम से बिस्तरा में बैठे, का निकर के हियाँ बैठी है? अरे पूरा दिन ओल्डिन तो वही का करी ओ लड़की। हाँ, तो अबहीं ना ओल्डी रहा, का निकर निकर के भागत रहा तू? जैसे अम्मा ओल्डी से तुहू ओल्डी रहा कर बिस्तरवा में। अच्छा। भागत रहा तू। हमके तनिक ताप ली, इतनी तेज, का कहत हैं, हाँ, जरा ले, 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 ताप ले, बरत है, तापा। और जा पानी गरमा के ले आवा। ए बुआ, कान निका, तुहू जाड़ा में बैठी ना रहा, कान निका पानी पीबू। पनियो ना पी भैया तोहरे मारा, और वो चूल्हा पानी गरमा के लेके आऊ। ए बुआ, बर्तन जर जात है, ठंडी मांजे उजे के मन नाय कहत है। हमरे गैसी पर के ना गैस बन जात है, पानी पी के तो। अब बतावे, इनका पानी गरमाई, त इनका ओथप गरमाई। हाँ, जा जल्दी से गरमा के लेके आओ, बहुत जोर प्यास लागल, चला चूल्हा ठीक है, गरमा के तापत रहा, हम आवत हम तापत है, जा जल्दी लेके आवा, हाँ? के यहाँ पानी गरम करे के लेके आओ, तो फिर हम तापत है, लेके आए पानी वहीं। बहुत तेज जरात है, बुढ़ापा मने जराबे करता बहुत जोर। अरे राम रे, दुल्हनिया कहाँ गए? पता नहीं, तो घर में खाना उना में बनो जाइए। अरे, खाना बनाती है? वो कम पानी गरम करे, हमका पानी नहीं गरम करते चूल्हा पर से। जाई देखी नहीं तो भाई का कहा दे, गैसी बना के रख दे, हमरे खाना हजम ना होत गैसी वाला। गैसी पर खाने तोरे ना हजम होत है? हमरे ना हजम, हमें पेट पिराए लागत है। ई बार जाई देखी नहीं, चूल्हे बना रही है तो का होए, ओ गैसी बना रही है तो का होए, हम चूल्हा बनाओ खाना सारा। हाँ। हाँ। और चूल्हा बनाई ना पावत। कैसे ना बनाई पाइए? देखा तू रोटी में गैस भर जात है कि ना, इसमें पेट पिरात, हमरे हजमे ना होते। अपने घर कैसे खात है? हम चूल्हा खाई जाए जल्दी से, तहा एक तो बकते ही ना, जे जल्दी से देख ली नहीं भाई, चूल्हा सारा गैस बना दे, तो हम का करबे? अरे बैठे भाई, जा। अरे नहीं, हमका जाए दे। जल्दी जल्दी आटा सान के रोटी बना ली। अरे का बा बुआ, बड़ा तेज भागत आवत है। अरे कहती खाना बना लू का दुल्हन? नहीं बुआ, बस रोटी बनावे जात रहे। चूल्हा बनाऊ हत पहिया मोट मोट रोटी गुदार गुदार। अरे बुआ, तू तो और कान निकाल, चूल्हा तो हमका मोट की रोटी उटी ना बनावे उतर। अरे हमरे दांत ना है, यहाँ मोट मोट रोटी बनाबू तो कट जाए, पतरकी कटत ना है, बहुत दतवा बहुत पिरात है, जौन एक एक ठे आइए वहाँ ना चोखा चोखा, वो पिरात है। एक तो बुआ अबे तू एक बर्तन जराए है पानी पी के, अब हम चली तावा पर चढ़ाई बढ़ाई। हम अगर चूल्हा बनाओ, हम बैठी है, तू बनावा, ठीक है? अब जाबो ना करबू? का जाई? बनावा इसे, तैक देख ली मोट मोट, अच्छी से अच्छी रोटी बनाओ। भगवान सब बुढ़िया के उठाए ले जाता है, टिकट बनाए देता है। हमार टिकटो नहीं बनता, हमार कागजवा नहीं बनावता है भगवान। का नी कब बनाई है? भगवान का जल्दी बनाई दे। अच्छा। हम सही में बहुत उगियाई गई, हम सोची थी कि सबके भगवान, अच्छा, पैथरा लगाए के बनाओ जाता है कि नहीं? नहीं, पानी लगाए लगाए। पैथरा ना लगावा जाता है? नहीं। ये भगवान। बहुत चला, उगियाई हमको गई। बनाया ना, उते नहीं, चलते ही बनावा। ये देख, चला, चलते ही जलावे अलावा। कान निका बुआ, तू बहुत टिटिम्मा लगावत हो। अरे जान दिया, हमरे हजम ना होते, हमरे गैस ऐस बन जात है। अब वही के बर्तन मांजे। मांज लू तनी के। चला, वो बर्तन तू मांज लू, हम बनाई देते हैं। का कहू? कुछ ना, हम कुछ कहवे नहीं रहे हैं। कहा थी चलती बनाए बुआ। देखत है आजकल बुढ़ीवन ना, ऐसे ओलरत हिन, खाए कैसे मर जात हिन। हम ओलरी त हम उठ जाई थी, हम मरिन, मरबे नहीं करी। चूल्हो न जले बुआ। ओ दो लकड़ी लाए है का? अब लकड़ी उकड़ी हम लेबे ना के, जौन अम्मा लइके है, उहे लकड़ी उकड़ी या, हम लकड़ी उकड़ी ना बनाई चूल्हा खाना। तो के बनावत मोट मोट रोटिया? मोट मोट रोटी जो अम्मा खाए के होत ना, अपन बने खाए लेत ही। हमरे खातिर बना दे दुई ठी मोट मोट हथपैया रोटी, ताकि गुदार गुदार तनिक मोटवारे बनाऊ, हाँ, और रटवा ले तनिक ज्यादा। अरे बुआ, एक पूरा एक ही बनाई दी का? जान दिया, मोट मोट रोटी ज्यादा अच्छी होए के चाहिए। बुआ, हमका बनावे ना आवते नाही, कैसे ऐसे हम जल्दी बनाई दे? अरे भैया, तोहरे बनावे के सहूरे ना आया है, इतनी हो तो हमको मोट रोटी ना बनावे अउते ना। ऐसे ऐसे करे, ऐसे ऐसे पानी लगाई के। कहा तो उ का बोलते हैं, आलू लगा के बनाई दी, पैथन लगा के वहीं जल्दी जल्दी बन जाए। तोहरे सहूर ना है तो तू पैथन में लगाई दिया। ऐसे रख दी, डाल दी अब। अरे ऐसे न, इतनी तो कचौड़ी तरह होई गई। तो का वो गुदार गुदार तो है। एस रोटी ना खाई हम, मैं जल्दी से बनावा, चली खाई, भूख लागा है हमरे। आ तो का मोट किया है, बना और वो ना, सिली पे नमक मिर्चा पीस दू। सब्जी भी बढ़िया ना खाबू का? सब्जी भी ना खाई हम। अरे दूध रोटी खाई लो। दूध रोटी, चला दूधवो दई दू तनी के। ऐसे डाल देता ही। अरे भैया, तो कचौड़ी की तरह बनाई दी। चलो बुआ, तू बड़े चला, हम बना के लेके आवत ही। चला, दूसर की बना के लेके आवत ही। गोड़ हाथ पिराता, वहीं आवत ही, मींज ऊंज दू। हाँ, चला, गरम तेल के लेके आ दी, खलते अरोड़ देवा तो ऊपर। हमार बुढ़िया एको चोटी टिम्मा है, ये जब से आया, चूल्हा पर के पानी पियब, चूल्हा पर के रोटी खाब, चूल्हा पर के निपोरा खाइए, धतूरा खाइए। सरगई जाए, हम कुछ ना बनाओ बनाओ। बड़ी खवासी भय, हम सब ऐसे ढाक ढूक के रख देबे। अपन अम्मा अइहाँ नहीं, अपन बनाइहाँ बनाइहाँ, हम कुछ ना बनाओ बनाओ। बड़ी खवासी भय, नोखे भय हैं।